का हो देश के माई? कैसे ऐसे बोलत बाटा? सही से बोला। सही से बोली? और का? हैं? का चाहत हऊ तू? किसका चाहत बाटी? अरे का चाहत हऊ तू? बिना जौनो बहिनी के हमने होई जाई? ई का कहत बाटा? सही से बोला ना। हैं? हथवा जौन है कलैया बाज के झुलाई है वैसे ठाठे। हैं? राखी ना बन्हाए अम्मन। अरे जा, तोहरे लाज शरम लागे के चाहे कि एक हमने एक बहिन बा, ओके जौनो अंडा की ना सेक रखे के चाहे, तू सबे ओकरे ढोकरे पे चढ़ा है, गर्दने पे चढ़ा है, खाए बदे मार ना आवत है एके? खाए बदे मार ना आवत है, दिन भर में चार दाईं घूम के आती, चार दिन खात ही नोन। चार दइया ये खातन कि तू खात हऊ? खाए के तो भैंस तो बा बाटिन। भैंस है ना, भैंस तू भैंस हऊ। जब आई रहू ने, तो एकदम ऐसे झिंगा की नाईं रहू, जब हवा चलत रहा, ऐसे ऐसे लब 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 करत रहू। हाँ ठीक, हमसे कुछ जिन पूछ, जाके अपने मेहरारू से पूछा। एक बात। भौजी, हमें चला खाना दा। अच्छा, अच्छा, देती खाना। देत है नहीं, हमरे भूख लगवा, हमें चला खाना दा। अरे दीदी, अभी तोसे छता पूछे, खाना खइबू कि ना खइबू, तब तो कहू ना खाइब। रुक जा, झाड़ू लगा ले, ओके बाद देती खाना। मतलब हमें खाना ना देबू ना? अरे दीदी, ऐसन काहे कहा तू खाना ना देब? देत है खाना, पहले झड़ुआ लगाए दा, ओके बाद देत एकर मतलब हमें खाना ना देबू? लगाए ले दा, ओके बाद चलत ही खाना देत ही तोहे। मतलब हमें खाना ना देबू ना? हाँ, ना देब, जा। तोका अब्बे बतात है। आई खाना देब, खाना देब, खाना देब, हट। नया नया कुल बर्तन हमार माजे के बाद साट पर जात बाटे। बतावा, ई हालत हमार बर्तन कुल खराब होइ जाए, ऐसे कैसे चले? हे, हमें चला खाना दा। कहो रानी मोरी, तू तूफान होइ गए बाटू का? अब एक कहे बहिनी चला खाना खाए ले, तब तो गाँव चली गऊ चौरड़ा मारे। अब जब बर्तन हम पोछे बैठ गए बाटे, तू खाना मांगत बाटू, बर्तन पोछ लेते, चलती देते ही। हमरे भूख लाग बा, हमें चला खाना दा। बर्तनवा पोछ लेते, चलते ही देते ही, कहा थे। हम कुछ ना जानित, हमें चला खाना दा। कहो तू ऐसन कितना करकरान बाटू, कहा थी बर्तन पोछ लेती, चलती देते खाना। तार हाथों लुल होई गया बाटे क्या? बिहान भतारे घरे जाबू, तब सास ने कहबू, सास हमें खाना दे द्या। तब जाबू, बनाउबू, सबका खियाउबू, तब जाके कतौ खाए के पाबू। तोरो भगवान हाथ गोड़ दे बाटेन, जाके मनई नहीं ले खा ले और हमार दिमाग के ना चाटे बैठा। अच्छा, आज तू बताइब और ना बताइब, हाँ, जा बताई दू, जा। हाँ, बताइबे करब। जब काम धंधा करे लागा, जब पूछा बहिनी चला खाए ले, बहिनी चली जाई लुक लुकाए घूमे, अब बर्तन धोवत है, पोछत है, तिनका खाना चली दे दी। रचती नहीं है, उ नहीं ते। कहा था ना हमार हाथ लुंज हो जाए। अरे हमार हाथ का करे लुंज होई रे? तोर लुंज हो, तोर बाप के लुंज हो, तोर खानदान के लुंज हो जाए। चल थई भैया से कह दे, भैया इन्हें हमें खाना नहीं देती, अपनो खाए खाए तोन पुलाई की बैठी है। आज इनका से घरे से निकलवाई की तब दम ले भाई। जय बजरंग बली, तोर दुश्मन की नली। हमसे ज्यादा जबर है का सारे तई? हाँ? हमसे ज्यादा जबर है तई? हाँ, कौनो बात नहीं। हाँ, घरे नई टेंगारी बनवाए ना, मारा भाग दिल उधर जा, बताए थे। हाँ, हमरे खेते में बहुत पानी गिरावत है। हाँ, कौनो चीज होत नहीं। देखा, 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 सारन देखा, देखा। इनके जल्दी जल्दी खोद यार, चल, चल यार। हाँ, वो चला, चल, देखा। बस भैया, थोड़का बांध देता ही भैया। करे पगला सारी का हो रे? ई का हो? डांड बांधत है। नहीं, का रहा बताओ? तोने बुद्धि खा चले गया हुआ ही? बोल। करे, ई तो चाहे जब बन सकत ने, एक घर से खुरपी लेके बना सकत ने, त तोने काहे ना कैसे बनबा? एक तो बरसात के मौसम में डांड ओड़ बना रहे, तब सही रहे ना, पता लगा पानी अरे आ जाए। डांड चाहे जब बन जाए, पहला सारे पहले खेते में इतना बड़ा बड़ा गड्ढा खन सारे देखत रहे, खेते में कुछ सारी कैसे लेते हैं, देखत है? हाँ? देखत है? साइकिल ले जाते हैं, BMW ले जाते हैं, ट्रक ले जाते हैं, सारे गाड़ी घोड़ा जाते हैं, कुछ सारे पार में कुछ होए मन, हाँ? हे बाबू, अब जोताई बोआई चालू हो, तो जब जोताई बोआई जे अपने आप ही नहीं जाई हैं, अबे खाली बस अब जाए। ते हमसे जमा लड़ाई पे, हाँ? ते हमसे जमा लड़ाई पे सारे, हाँ? देखत है रे, नकरम्बरिया, भग नहीं पाले बताए थे, जाने? अच्छा, हाँ? खोद रे, चल। ए बाबू, इतना केहू बकलोल नाई बाटे। अबे खाली बाटे, सब आवत जातन गाड़ी घोड़ा लेके। अरे, कैसे आवत जाए? ऐसन गड्ढे कर, ऐसन गड्ढे कर, ताकि ना पहले मने न जा पावे, ताकि गिरे के बाद तो पाए तुरंत ही। हाँ, पहले खनो, चल, ओके, खनो, खोद, खनो, खनो, खनो। डाल ना बांधी तब। नहीं, डाल चाहे जब बन जाए, लेकिन पहले खोदो, चल, खोदो के खोद, चार पाँच गड्ढा खन, जल्दी, दनादन खन, खन, जवान खन, जोत खन, ले। खन, हाँ, खन, चल। गड्ढा खोदवाइबे तू। खन, चल, खन, ओके, खन। एक रह दे, चले, चल, चल, खन। हाँ, खन, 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 हाँ, हाँ, खन। अरे, तई तेज। ना, आज जिन करवावा के हुआ है, ना बुआ एक बार। अरे, सरवा, काहे ना? अब हाँ, थ्रेसर काहे रे? सीधा चापा चला के तोड़ तार, का बताओ? का खोदत बताओ? है भैया, चाप दबाई, मुड़े बराबर खोदत है। हाँ, मुड़े बराबर खोद, ताकि सारे हूँ, राजू, कुछ हाँ, खोद, समझा। खोद, खोद, तै खोद, तै खोद सारे, अरे, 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 अरे। ए! का बिटिया? देखा, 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 देखा। अरे बिटिया, तोहे का बतावा? तोहे कौनो मारिन का बतावा? तो का बतावा? देखा, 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 खाली रोए चले, मारे बोल ना बाटे का बात रे। ए, तै पूछे, तै पूछे, के पूछे, के पूछ। अरे बहनी, का रे? काहे के रोवत है? हम भौजी से खाना मांगे, भौजी हमें खाना ना देन। आयो माई, देखा सरवा, देखा, देखा, देखा। इतना नोखे बिटिया पैदा कर बतावा, जब सारे तोन्ने पहले तोन्ने सारे पैदा हो गया, ओ माई आ गई दोनों जने, पता करी कैसे करे पैदा भा जबरी। जाने सारे तोन्ने कैसे सतात भाई के, ते कैसे सतात देख के? तै खाना मांगे, खाना ना दीन? नहीं। तब भाई सरवा हम कहा थे, कैसा हमार बहन दुबरान जाता। पहले खाए पी के एकदम भैंस बरही, आज देखे एकदम ठाठ हो गई बाटे। इन्होंने सबके ना आज काटेब, काटेब। काटेबे ना सारे, बात तो नहीं जावा सारे, यहाँ से चलबा, एकरे बाद ले तुरंत चपक जाबा, चपक ऐसे, ऐसे सोचे पता नहीं चले कहाँ गया। बतियाओ था बाबू, तो हम राजू फालतू बात करता था कि नहीं, क्या चपकत बाटे? अरे तन्ने चपका सारे, सबसे बड़ा बेर बस तही है सारे, तै तुरंत ले चपक जाओ, तुरंत। देखा बाबू, फालतू जिन बोला जाने, हमेशा तोरे साथे हमने लगा रही थे, भैया लगा रहे थे, और हमहू लगा रही थे। अरे खेती बाड़ी लगा रहा थे, लगा रहा थे, घर में रह रहे, बहुते मारे सारे तुरंत पकड़ के चपक जाए। हाँ, देखा था भाई, बेटा दुबराई गया, अरे भाई, देखा था। ओन्ने तब खाना ना देत हईन तई के? नहीं भैया, जब खाना मांगी त कहतिन कि खाना नहीं बाटे, और अपनो खाए खाए दुनो जने तन फुलाइ के बैठे हैं। अगर भाई साहब यही हाल रह जाए ना, तो हमरे सबे कलाई में राखी ना बन्हाई पाए। हाँ। ठाठा ही हमार सबे खात रहे। एक काम कर। काम करवाई थे तब। देखा, हमार बिटिया काम करत करत, देखा, बिटिया हमार दुबराई गई, तो उन्हें सही खाना ना देती, उन्होंने बतावा। और ना, एक एक तसला आटा सानी थे, तब वो कहीं खाना ना देती। बतावा, कुल ई करत है, ये सब का करत है? खाना के नहीं देत है? ऐसे हमें लागत ना, बड़की भौजी सबसे ज्यादा नाटक फाने हैं। बड़की भौजी नहीं सारे, अब वहाँ चल तक पहले तकरे मेहरी के मारब, एकरे बादे बताइब हम। हमने का होई? जिंदा हम, जिंदा हम, जिंदा ही। ऐसा ना हो ना, अगर सारे, अगर तोने न मरवने मेहरारू ने, तोने सारे दोनों मिला घर से निकाल दे, बताए थे। अरे बाबू, तू काहे टेंशन लेता है? टेंशन ले वाली बात है, बिटिया सारे दुबरान चली जाए। अरे, हम लोग बहिन ना हो राजू, हाँ? बोला था। बहिन ना हो सारे, कहीं कैसे, कैसे जबरी पैदा हो गई। एक बात तोहे बताई दे, भगवान जाने आज भौजियो को मार, मार के मूछ करब और उन्हों को मार के मूछ करब। एक नोखे बहिन हमने के लाडली बहिन बा, इतना सतावत है। आज मेहरारू चली जाए, मेहरारू 75 मिल जाए, लेकिन अब बहिन चली जाए, बहिन मिले? नहीं यार। करे बिटिया, तो कहिया सतावत, कहिया बताओ, कहिया सतावत? हमें रोज मारत है। अरे देखा उन्होंने रोज मार दे सारे, तूने का करा था रे? का करा था? चल, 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 बेटी, चल, चला, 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 चला। हे भगवान हो, एक कपड़ा लत्ता धोवत ना है, कुल हमार निरमा खतम होइ जात बाटे। और दुनिया मारे के महंगाई बाटे, इतना का होई? का कहे, कपड़ा धोहिन के पड़े ना। अरे मोरे राम हो, ई का होइगा? एको बार अपन साड़ी नहीं एको पहिनबो नहीं करे, नई नई खरीद के लिया के रख दे। कुल हमरे दागी पड़ गया, ये तो कुल खराब होइ गया। कहो दीदी, खाना खाऊ हा? अरे खाना छोड़ा छोटको, दिमाग खराब होइ गया बाटे। देखा तो हमरे नई नई साड़ी में एको बार पहिने ना, कुल दागी पड़ी है बाटे। कौनो उपाय बताओ जौने छूट जाए। अरे दीदी, एक ठे आला आवत है इतना बड़े के, हाँ। ओके लगाए से ना कुल साफ हो जाए, एकर रंगो साफ हो जाए। हाँ, सही छोटको। हाँ। कहाँ मिलत है? अरे दुकानी पे मिलत है। दुकान में मिलत है? हाँ। आज आवे दिन है शाम के, तब हाँ, मंगाई थे मंगाई लू, मंगाई लू। हाँ। और कहा थी तू ही का करू तू? दा हमें दा हम करी। अरे रहा छोटको, अबे तू ना नई नौसर बाटू ना, अबे हम धोइब। अरे नहीं, नहीं, हमरे रहते तू काम करबू, दा हमें दा हम करी। हे छोटका, हमरे मुड़म ना बहुत ढील काट काट के भागत बाटे, तनी हमरे मुड़म देख ले तू ना। देखा जल्दी से। कहो दीदी, कौन शैम्पू लगावत हू? तोहार बरवा बड़ा गन्हात हौ। अरे छोटका, उ अठन्नी वाला शैम्पू लगाई था, उ खाली ना साफ होत बार, महकत ना है। अरे दीदी, हमसे कहा तू, हमरे पास इतना बड़ा वाला शैम्पू हो और मजे में महकेला एकदम, देखा बाल एकदम फरहर हो जाई हमरे मिदा। सही में? हाँ, तोहे दे, देखा, तोहे दे देब ना, महके लगे। देखा हमार महका है, देखा यार। तब हे छोटको, हमहू देबू ना? हाँ, हाँ, दे दे, दे दे, लगाए लू, एकदम महके लगे। तब हमहू लगाई ना, हमारे बरो फरहर हो जाए एकदम। फरहर उड़े लगे। हाँ, तो हमारे बरो महके। हाँ। हे छोटको, बहुत तेज काटत बाटे, पहले देखा, हमरे ढील देखा, पहले देखा तो। यहाँ काटत है। हाँ। अरे छोटको, ये देखा, यहाँ देखा। अब इधर को, हे छोटको, इधर देखा, इधर देखा, इधर भागत, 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 बुद्धि भागत। का हो दीदी, तुहार ढील बाटे कि हवाई जहाज? ये और भागत हो। काटत छोटको, पहले हेर, तू नहीं रह रहा, पहले वही रहा। अरे, वहाँ लग जाए, फरसवा से कूदा जात है। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, कैसे देखी, जल्दी आओ। आवाज गड़बड़ है सबके। अरे, अरे, या, ये ला। तू ही रहा ना हमार खूब खून पिया ना, अब तो हम बतावत है, रुका रहा। ए, रुका दीदी, आया, आया। अरे हे, ते काहे हमरे बहिनी खाना ना दिए? ते हमरे बहिनी काहे खाना, तई कर इतनी हिम्मत कैसे पड़ी? ओके ते खाना ना दिए? हैं? अब बोल, काहे ते खाना ना दिए? हमार बहिन झुराइ के एकदम ठठरी हो जाता, तोन्ने का विचार बा, हमार बहिन मर जाए? हैं? जैसे तोन्ने भाई नालायक हैं सारे, वैसे हमने नालायक ना है। हमारे के लाडली बहिन हो, एके हमने बहुत प्यार दुलार करी था। आज बहिनी वाली बात होते, मुँह खोल के बतियो पहले हमसे, मुँह खोल। का हो देश के माई? कैसे ऐसे बोलत बाटे? सही से बोला। सही से बोली? और का? हैं? का चाहत हऊ तू? किसका चाहत बाटी? अरे का चाहत हऊ तू, बिना जौनो बहिनी के हमने होई जाई? ई का कहत बाटे? सही से बोला ना। हैं? हथवा जौन है कलैया बाज के झुलाई है वैसे ठाठे। हैं? राखी न बन्हाए मन। अरे जा, तोहरे लाज शरम लागे के चाहे कि एक हमन एक बहिन बा, ओके जौनो अंडा की ना सेक रखे के चाहे, तू सबे ओकरे ढोकरे पे चढ़ा है, गर्दने पे चढ़ा है, खाए बदे मार ना आवत है एके। खाए बदे मार ना आवत, दिन भर में चार दिन घूम के आती, चार दिन खात ही नोन। चार दइया ये खात हन कि तू खात हऊ? खाए के तो भैंस तो बा बाटिन। भैंस है ना, भैंस तू भैंस हऊ। जब आई रहू ने, तो एकदम ऐसे झिंगा की नहीं रहू, जब हवा चलत रहा, ऐसे ऐसे लब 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 करत रहू। हाँ ठीक, हमसे कुछ जिन पूछ, जाके अपने मेहरारू से पूछा। एक बात जान लो, अगर ऐसे तोहार जबान कचकचात रहे ना, तो ऐसे पकड़ब, अब हर चटनी मारा पड़ जाए। अपने मेहरारू से पूछत, का रे? खाना काहे नहीं देते? हम दिए रहे, हम इनसे पूछे रहे, "दीदी, खनवा खाबू कि नहीं खाबू?" तब कहिन कि हम नहीं खाबे। तो फिर हम जब झाड़ू लगाए गए, तब कहती, "दीदी, खाना निकाला।" हम कहे, "बस दीदी, झाड़ू लगाए ली, ओके बाद खाना निकाल दी।" तो कहिन, "रुका, तोके बताई था।" गरमाए लगिन, तो हम कहे, "दीदी, रुक जा, रुक जा, रुक जा।" मनबे ना करिन, झटक के निकल लिहिन। अच्छा, हवा में देत रहू का खानवा? नहीं, पूछे रहा, पूछा दीदी से। अरे, कैसे पूछे रहू? हैं? हवा में पूछत रहू का दीदी खाई ले? अगर ढंग से पूछे होतू, तो आज चुचकी ना रही होते, जौन एकर हाल बा। भगवान जाने, एक बात जान ले, ऊ मार मारब ने, बिना मेहरारू के रहब, चले, लेकिन अगर हमरे बहिनी कुछ कहू, तो आज के आज ही लागे और निकाल देब घरे से तोहे। अरे हे। हम कुछ ना बोले रहे। ए नहीं, चार दिन घूम के आए थे गाँव से, खात ही निकालत है, लेकिन हम कुछ ना बोले रहे। ए नहीं, ना है तो कुछ बोले तो, अरे मुँह में जौन फेविक्विक लगा बा कि तोहार जुबान जौन मार गए, कुछ ना बोले रहू, बिना मारे ही रोवत गए उतना दूर। बहिन हमार सब कहा, तोन्ने का भारी पड़ा बा, बियाह शादी हमई सब करे का, तोन्ने का सोचत हऊ मर जाए? ऐसे ना चले, ऐसे ना चले, काटब तो सब काटब। अरे भगवान, तो चिल्लात काहे बाटे तोरे सब? भैया, एन्हन जरत हइन, एन्हन देख के जरत हइन कि एन्हन दोनों अपने बहिनिया के मानत हइन, ही रह जाए, ओके दे ले नहीं, का करी? एन्हन देख के जरत हइन, तबे खाना पीना ना देत हइन। ए, तूने कैसे डाले रे? तूने कैसे समझा यार, पुरान कहीं मारे जो करा, और ससुर ये, आई बात करे लगे, आई बात करे लगे, ए, अरे, चल, ओके मार, ओके मार, पहले ओके मार, मार, ओके मार, कर ये बात करते से, मार, ए, चल, मार, एक मार, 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 बात सुन, मार, मार, बात सुन, मार। जे बाती से न माने, उहो लातिया से न माने, लतिया से न सुने। यार, बस तबाही करा, भाई, उसे मारे चले, टपक जाओ, दोनों मिले घरे में। एक, एक, कहाँ, कहाँ मार, कैसे, कैसे मारे, अंदरे, अंदरे मारे से देखा था, खाली देखा, थोड़ा ना लगा। ए बाबू, ए बाबा, देखा? तोसे ज्यादा तकलीफ हमने बा, बहिन खाना नाहीं पावत के मारत हइन। तोसे ज्यादा है, तू तो तेज चला होइ जाबे। हमने के राखी के चिंता बाटे, बहिनी के चिंता बा। तोसे ज्यादा चिंता हमने बा। कहाँ, कहाँ मारे, कहाँ, कहाँ ना मारे, खाली मुँह छोड़ दे ये। तू पहचान ना पावा के? क्यों मारे नाहीं बाबू? अरे कैसे ना मारे बाबू, कैसे रोवत रहा, कैसे कर दू, बतावा? कहाँ, कहाँ मारे थे बताओ? कैसे मारे थे बताओ? काहे मारे थे बताओ? हे बाबू। अरे भगवान, खाली खाना मांगा बहन के। अरे खाना मांगा, खाना मांगा, खाना मांगा। खाना काहे कहीं ना दिए? काहे ना दिए बताओ? हम काम करते बर्तन तो काम छोड़ दिए होते, काम छोड़ के खाना पहले देख चाहे। मेहर बस जा, अरे तो ये का रे? जब वहाँ तो सरपंच तो देखते हो के? हाँ, एक पहले मार। अरे राजू, लाइन नहीं मारत है ये के हम खड़ा होई के। मारत है हमें। मालूम देत खड़ा होई के हम लाइन मारत है ये। लाइन मारते हैं, लाइन मारत है, खाली हमारे साथ बोलत है। ए, देख। ऐसा ना बाबू, अगर मार देबे ना, तो बाण फंस जाए, जनता नहीं। बाण फंसे, बाण ए, बात सुन पहले। मार। तैकर मेहर ऐसे ना सुधरे, एक एक 4-6 साल तक नैहरवा में छोड़ दे, अपने आप सुधर जाए। भैया हो, 4-6 साल नाहीं, हम 10 साल छोड़े के तैयार है, लेकिन ना 5 साल इनका ना नैहर छोड़ा। हाँ, ले जाए, ले जाए। ए, नहीं, नहीं, हम सब जने से गलती होइ गई। और नहीं, खाना दे देब हम सब जने के, जिन छोड़ा। ऐसे ना चलता। हम सब जने गलती होइ गई? हाँ, गलती होइ गई। गलती होइ गई ना? जाओ अपना वही भाई के लगे जो गलती सुधारू। ऐसे में शर्म मारते कहाँ के? अपने भाई के लगे जाओ, वही गलती अपन सुधारू, यहाँ तार गलती सुधारे उधरे ना। चला। ए भैया, एक काम करे। ए, हम सब जने से गलती होइ गई, हम सब जने के माफ कर दा। अब हमसे ऐसे नहीं कर। गलती, गलती मारते कहाँ रे? मारा रे। माफी ऐसे ना पाए तू सब नहीं। ए, बिना मतलब के राजू परेशान है तू। एना सब के निकाला जो ना जाए, बुलावे, इनकरे भाई बुलावे, इनकरे बाप बुलावे, जाए मारे पीटे कौनो जरूरी बा नहीं। बैग भर तो ने फटाफट भर। ए, नहीं, नहीं, अब ऐसे ना हो। काहे करते, इनका खाना देत रहे, नहीं खाए ना। कैसे देत रहू? ए, मार, मार। कैसे देत रहू खाना? मार, ऐसे मार। एक बात और, ए सबे खाली खाई खाई और एकदम खाली गलचौरी रही बैठ बैठ। देखा कि नहीं देखा? हाँ? आया देखा कि नहीं देखा, बैठ कैसे दोनों ढील हरौल होत रहा है। चला, काम ए, रहे ना, रहे ना, रहे। अब से ऐसे ना होई। अब से ऐसे ना अपने नैहरे करू। चला, चला, चला। चल, चल, तुरंत। चल, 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 बुलाओ तेरे भाई, चल, चल, इधर, चल, चल, चल। अरे, धरा, धरा यार। चल। देखत का हऊ, चला, देखा जिन, देखा जिन। ए, सुन पहले, इधर आओ, इधर आओ। तै अपने ससुर के लगे फोन लगा दे, अपने ससुर के लगे फोन लगा दे। आवे हैं रस्तों में से लेके जाए, घरे आवे की जरूरत नहीं। सही कहा था भैया, उन्हन घरे अइबे जिन करे, रस्ता में वो ठेल दे जाए। अरे करतब ऐसन करे, घरे आई हैं सब। मत लगावा ना। हेलो? होई गई गलती, फिर से हम ऐसे ना करब ना। दीदी के देब खाना वाना। ई कहत रहे तोहरे बिटिया नहीं, पहले जा। बहुत सीरियस हो, बहुत। नहीं, रहे दे। तुरंत आवा, हम घरे से लाई निकले थे, वही रास्ते में मिले। नहीं, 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 रहे। हाँ। नहीं, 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 नहीं। तुरंत वही से लौट आवा। तोर हिम्मत कैसे बा हमरे बहिनी के जो हम मारे, उ खाना न देबे दे? नहीं मारे रहे, हम नहीं मारे रहे। पूछ ले दीदी से, झूठ बोले थे। ए, साथ रवि। ए, मत कर। हेलो? हाँ, हाँ, दामाद जी बोलत है। हाल समाचार एकदम बढ़िया बा। ये तोहरे बिटिया के ऊपर भूत आई है, जान लग 35 फीट ऊपर जात हुए, 35 फुट नीचे जात है। और खाली बाबू, बाबू चिल्लात है। अरे भगवान, पता नहीं भूत तोरा चंडाल है, कुछ का है हुए, तू एक काम करा, तुरंत जल्दी से आवा। अरे तू कुल काम छोड़ा, तुरंत आवा, बिहान पता लगा भाई आसमान मुड़िया, तब कहबा जो ना हमरे बिटिया का कह दे है। हाँ, तुरंत आवत है। हाँ, रास्ते में है लेके। भूत का पकड़ ले है। एक क्षण मना घरे नहीं टिके दे। मना कह दे ना। मना कह दे ने। पहले जा। अब तू 5 साल, 10 साल अपने नैहरे रहा, तो तहार बुद्धि खुले कि कैसे रह जा ससुरे में, परिवार कैसे रह जा। चल, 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 तू मारे बहन। तू सब हमरे बहिनी के ऊपर जुलुम करत हो। देखत कहो, वहाँ ठेला में गिर जाबू मुँह बगल। देखत हउआ बे? आय? का? पहले हिम्मत देख ले। हम कुछ नहीं करे, बताओ तो, हम गलती नहीं करे। ठीक है कि ना? कुछ ना किए? हमने कुछ ना कही नहीं है। तब वो दीदी हमें फालतू में फंसावत ही। हम बस खाना बोले, हमके दीदी झाड़ू मगर लगाए लेती, ओकरे बाद देते। तो कहीं ना, ना ही हम बतावत ही जाए थे। हम सब जने कुछ ना करे। हम जने कुछ ना करे, दीदी कहते झाड़ू मारे। दीदी से पूछना, ए दीदी तू बतावा, तू आई हमसे खाना मांगे तो हम कहे ना दीदी बस झाड़ू लगाए ली तो फिर देई थे। तू ऐसे काहे करे? तू सच्चाई बतावा ना। हम सब जने के भी फालतू है, मायके भेज दे। बताई, जौन सच्चाई बा, कुल ये बा। अब तू जाओ नैहरे झाड़ू मारो और इन जाइए नैहरे बर्तन पोछिए। ऐसे तू काहे कहत हो बहिनी? तोहार तो हम कुल के खाना पीना, कपड़ा लत्ता कुल कर, तू ऐसे झूठ काहे बोलत हो? झूठ बोलत हईन, ऐसे करत हईन। अगर ऐसे करे रही हो तू ने, हमार बहिन इतनी बढ़िया बा कि तोहे सबे कैसे हाथे पे ले रहा, हाथे पे। सारा काम तोहे सबे के ना कराई देते। कुछ नहीं करत। और तू सबे बतावा, खाना ना देत हऊ, तू सबे मारत हऊ। एक क्षण नहीं टिके की नहीं बाटे, तोने पहले निकल यहाँ से, निकल, अब बाहर निकल ए दीदी, हमने की नहीं, हमने की नहीं भौजाई ना मिली है, ऐसे जिन करा। तो ऐसे भौजाई। ऐसे जिन करा दीदी, ए दीदी। हे भैया, का धन हमने की नहीं भौजाई ना मिली। ए, एके तो भौजाई बहुत मिल जाई है, लेकिन एकरे की नहीं लाडली बहन हमने के ना मिली है। भौजाई एके बहुत मिले, एक नहीं हजार भौजाई एके मिले, लेकिन लाडली बहन में कहाँ मिली है? बिटिया हमार जोड़ी पैदा भइल है। एने तू लग बात। ए, ए बाबू, ऐसे जिन ना, करा। हम कोनो बात नहीं माने, निकाल, निकाल, चल, निकाल, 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 निकाल। अरे, फोन लगाए है, आवत है। कोनो बात ना, चल बेटी, तू एरवा, एरवा, तो ये सब ए, ए भैया, खड़ा होके देखे से अच्छा बाटे, ठेले रहा कुछ देर से। पता लगा भाई, आज जाए कहीं चला घरे समझौता हो। चल रहे, चल, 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 निकल, चल। अरे, अरे हमार बिटिया। अरे हमार बिटिया। समझावा। अरे हमार बिटिया। हाँ, यही नहीं है, नहीं है। का बा बिटिया? कुछ नहीं बाबू। अरे हमार बिटिया, का भा तोहैं? आ देखी। अरे राम, का भा तोहैं? तहार तबीयत खराब बा, तहार गुर्दा खराब बा, तहार लीवर खराब बा, का खराब बा? एकर दिमाग खराब बा। ई का कहा था चौधरी साहब? अरे ई का कहा था चौधरी साहब? अगर हमने 10 मिनट लेट पहुंचा रहत ना, हमरे बिटिया के बोटी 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 काटने और कह देते। एक बात और, तोहार बिटिया कातिल है, कातिल। अरे, ई का कहा था, जौन हमार बिटिया शैतान बा, कातिल बतावत है, बोटी बोटी काट ना होत। अरे, जितना लाड प्यार पाले है, और जौन संस्कार अपने गदेली दे है, ऐसन कहीं ना सकत हमार बिटिया जाने। तू अपने बिटिया के लाड प्यार से पाले, अपनी बिटिया के हम नाहीं पाले हो। तोहरे भले बिटिया। 35 बिटिया पाले हो बा, हमार बहन जौन अकेल है। हाँ, अकेल है। कैसे कहा थे? अरे, कहा थे मारे हैं, कहाँ इन्हें घाव चोट लगी, बतावे। अरे, अंदर अंदर मारे हैं। तू लिया जा, बात खत्म करे। हाँ। 10 साल तक ये दिखाई ना है इन्हें। अरे, देखा दमाद जी, ऐसे लोग। बिटिया उड़ गया, धर, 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 धर। ए चिथरू, देखा तू जरूर भाई, ए चिथरू। कहाँ भूत पकड़े हो बिटिया तोहे? ए, या भूत पकड़े बे। अरे दमाद जी कहा हमार बिटिया उड़ी जात बाटे। दमाद जी सही कहत रहे, सही कहत रहे हम। तोहार बिटिया 35 फीट ऊपर और 35 फीट नीचे भन्न भन्न आवत जात रही। हम ओझवा सारे फोन लगत, ओझवा सारे फोनवा ही नहीं उठावत रहे, लिया आया होइत। ओझी ओझी ये ना चाहिए। एक काम करा, तू ले लिया जा अपनी बेटी घरे 10 ना लिया जाबे। अरे जबरे लिया जाबे, लिया जाबे, तू लिया ना लिया जाबे, बियाह करे। राजू कातिल है कुल। अरे बियाह करे, जाने। शांत रह। चौधरी साहब, कौनो बात के सुलह सपाटा होत है, बैठ के तू जौन हो रस्ते में फैसला करवावत है, लिया जा। अरे सुलह सपाटा जाए ऊपर पड़े, हमरे परिवार संगठन है, उन्हें सबके सुधारे भी 10-10 साल तक नहीं सब नैहरे रहे पड़े। हाँ। जब सुधर जाइए तब ही आई हैं। अरे तोहार बहन कहाँ, ओकरे घावे चोट ना लगे, तू सब बतावत है, बोटी बोटी काटना। घाव लागे, कपड़ा खोल दिखाओ तो। लागे या ना लागे, हम सब का कहत है? ए भैया, हे बाबू, यहाँ पंचायत करबा 4 घंटा? हाँ, ए ले, ए ले। अब आज शाम के बरस दे, दान सारा बही जाए। हाँ, ए, हाँ, बस, बस, दान बनाई बाटे। 10 साल के पहले तोहर बिटिया लखाई नहीं। अरे राजू, 10 साल का हम पूरा जन्म रख ले, तू बताओ देता हमें? हाँ? ताव देते ना? हम ताव देते ना हैं के। दूध बचन के उतारे चल बैठे। हटी जा, कहाँ थे छुआ जिन? हटे, बैठे। सुधर जाई है, कैसे सुधर जाई है? हमरे बहिनी के मारे भी लगे रहे। देखाई नहीं चाहिए। अरे, तहार बहिन धोखे है, राजू, बैठे। ले जा, ले जा, ले जा। ना ले जाबे। आवत हो, ले जाबे। नहीं, ना ले जाबे। नहीं, ए, ले जा, नहीं। ले जा, ले जा। ए, देखा, ना ले जाबे ना। ये काट के हाँ। काट दे, चेहरा ना देख पाइबे। ऐसे ही काट देबे, ऐसे। ले जाबे। ले जा, ले जा, ले जा। 10 साल के सजा। ले जा, कातिल लावा। कातिल पाले। ले, ले जा ना। कातिल पाले, ले जा, ले जा, 10 साल। पाले, कातिल पाले, कातिल। हाँ, कातिल पाले, ले जो। पानी आज इन 10 साल पहले। हाँ, 10 साल पहले ना ले जो, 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 जो। सुधर गया, जा, जो। 10 साल में तू सब। ज्यादा तो तक बौराई चढ़ी रही। चल रे, चल। चला बेटी, चला। चल। चला। बहुत सही, उनका से घरे से निकलवा दे, जवन चाहे तवन करे। का मतलब का, जवन चाहे तवन करे? मतलब ना समझ में हमरे। उनसे हमें मारे थोड़ो न रहन, हमरे भूख लाग रहा, गए दुनू जने से खाना मांगे, हमें क्यों जने ना देन, तो हमरे गुस्सा लाग, तो ओका से एक चढ़ाई बढ़वा के उनका से के घरे से ठेलवाई दे। मतलब तो एक दोनों मिले मारे ना रहे? नहीं, हमें मारिए ना, मारब खच्चे से जवनी कट जाए। ठीक है, ठीक है। बाबू, ई का कहत है? कहत बाटे, हमरे भूख लगा रहा, घरे खाना मांगे। खाना ना दी, नाते पर चढ़ाई बढ़ाई, तो सबसे निकलवा दे, घरे मारे ना रही के। और का? करे? हाँ भैया। तेके मार ना रहनु ने? नहीं, हमें कौन मारी है? ये कहत जा बहिनी, अगर ई हाथे में राखी न बनवावे के रहते ने, तो एक मुक्का मारी तो तू जमीनी में गड़ जातू बहाई। इतना नीक खाली पतोह रही, दूध छोड़ दिया। बतावा, 10 साल गोरे के परे अब। बतावा, इतनी सीधी हमार मेहरारू बेचारी गिड़ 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 करत रह गई, लेकिन ओकर एक बात हम ना सुने। एकर एक नाते खाली, हे भैया, भैया, हमने के मेहरारू कौनो गलती ना हुई, चाल खेले रही, खाली बतला ले ले सुनने से। और का? मस्ती मस्ती में कुल होई है। हम तो कहत है जाना बाबू, अबे पुलियवा न डाक होई, जाके फटाक से नहीं उन्ने के रोक लिया जाए, पकड़ लिया जाए बेचारी। 10 साल कैसे जो जीवन पार होए। भैया चला जाना भैया, रुके से कौनो मतलब ना भैया, तुरंत चला। भैया! अगर तो हमारे बिटिया ना रहते ने, एकलौती बिटिया ना, तो भक्त दिन मारत कट जा जाने। एक काम कर, चल, चल।